देखो बहिनी चिंकी, जा अपने भौजी से कहि दियो कि बढ़िया से तैयार होइ जइहैं। आज गाँव के मेहरारू आवत हैं दुलहिन देखे। अपने भौजी से कहि दियो कि तैयार होइके आइके ये कमरा में बैठिहैं। हाँ ठीक बा मम्मी, अबे कहि दियब। हाँ दुलहिन, बहुत नीक किहे हो जौन घूंघट निकाले हो, और घूंघट खोलियो ना जब तक हम ना कहब। गाँव के मेहरारू आवत होइहैं दुलहिन देखे, केहू के सामने कुछ बोलियो ना, न उहे सब बहुत परपंची मेहरारू हैं, यहार के वहार बहुत करत हिन। ठीक है मम्मी जी, मैं कुछ नहीं बोलूंगी। मम्मी जी, जरा जल्दी करा देना, इतना भारी कपड़ा और गहना मुझे चुभता है, अब बहुत गर्मी लग रही है। ठीक है बच्चा, तू फिक्र ना करो, हम जल्दी ही कराउब। दुलहिन, एक बात और कही थन कि सबसे नमस्ते कइ लिहो। ठीक है मम्मी जी, जैसा आप बोल रही हो मैं वैसा ही करूंगी। हे भगवान, ये बुढ़िया मुझे कितना परेशान करके रख दी है। यही मेरे पास बैठ के मुझे पका रही है। कुछ कहत हउ का दुलहिन? अरे नहीं मम्मी जी, मैं आपको क्या कह सकती हूँ। मिश्राइन अम्मा, कहाँ हउ? हे देखो, सभे जनी आइ गइन। देखो दुलहिन, ठीक से रहियो। हाँ बहिनी, अंदर घर में चली आओ। गोड़ लगी मिश्राइन अम्मा। खुश रहो बहिनी, जियो, नीके रहो। और सब ठीक है? हाँ अम्मा, सब ठीक है। ये कहन जाई दुलहिनिया देख आई, नाई तो चली जाई, फिर वैसे रहि जाब। यही नाते सबका बुला लायन। ठीक किहू बच्चा, कलिहाँ इनके विदाई बाय। बैठ जाओ सभे जनी सोफवा पर। मम्मी, हमहू आइ गए भौजी के देखे। हे भगवान, कहूँ ये जगह नाई है जहाँ हम अकेली चली जाई। ना जानी कहाँ से छगनवा करेठवा जान जात है। अरे कोनो बात नाहीं बाय बहिनी, लड़िके हुए, वे तो अइबे करिहैं। भौजी तो बड़ी सुंदर हैं, उनके हथवा केतना गोर गोर बा। हाँ हाँ, चिंता ना करो छगनवा, तुहूँ कैसे गोर गोर दुलहिन मिले। सही है बड़की मम्मी। बड़की दीदी, इनका गोर गोर नाई, करिया करिया दुलहिन मिले। अरे मम्मी, हमें करिया करिया दुलहिन मिले तो तुहूँ का करिया करिया पतोह मिले। अरे चुप रहो करेठवा, दुलहिन देखे आए हो कि मेहरारू के बीच में खड़ा होइके पंचायत करे? अब हियाँ से भगाए दियब। चुप रही भैया लोग, नाहीं तो सभे मिलके भगाए दीहैं। अच्छा तो दुलहिन, का का सीखे है? गोनही, बजनही, सिलाई, कढ़ाई, खाब बनाउब, कुल आवत है तोहरे? जी चाची जी, मुझे सब आता है, गाना बजाना, डांस करना, खाना बनाना सब कर लेती हूँ। अरे दुलहिन, तुहे तो सब कुछ आवत है, तू तो सर्वगुण संपन्न हयू। जान लियो, आजकल के लड़िकन का कहाँ ई सब चीज आवत है। खाना बनावे से तो सब कोसों दूर भागत हिन। अरे तो बहिनी, जान लियो, बहुत हेर के लायन है यस पतुआ, एकदम करोड़ों में एक बाय हमार पतुआ। रानी इतनी सुंदर, इतनी गुणी, अपने पूरे जवार में नाही बाय केउ। ई देखो बुढ़िया के, केतना गुण गावत हिन। ये पतुआ एक दिन इनके बार नोच नोच मारे, ई जान लियो, जौन एतना तारीफ करत हिन। चुप रहो बहिनी, जानत ही जौन फैंके लपेटत रहो, और का चाही, और जौन आए तौन अगो अइबे करे। अच्छा दुलहिन, कोनो एक गौनही गाय देती, हमहू सुन लीत। अरे दुलहिन, गाय दियो हो एक ठो गौनही। जी मम्मी जी, मैं गा देती हूँ। सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, सासू तेरा बेटा है मुझ पे दीवाना, इल्जाम बहू पर न लगाना, इल्जाम बहू पर न लगाना। किचन में जाऊँ वो मेरे पीछे आए, सब्जी बनाऊँ वो रोटी बनाए, किचन में जाऊँ वो मेरे पीछे आए, सब्जी बनाऊँ वो रोटी बनाए। लगता है मुझको बावर्ची पुराना, लगता है मुझको बावर्ची पुराना, इल्जाम बहू पर न लगाना, इल्जाम बहू पर न लगाना। अरे बहिनी, तू तो बहुत नीक के गाना गायू, बहुत नीक लाग। जब इतनी सुंदर मुंदर मेहरारू बाय, तो बेटवा पीछे पीछे जाबे करे। तो बताओ, इल्जाम पतोहिया पे काहे लगाई? अरे चाची जी, ऐसी कोई बात नहीं है, ये तो गाना है। हम तो मजाक करत रहेन दुलहिन। झिनका बहिनी, मिश्राइन अम्मा के दुलहिनिया तो बहुत तेज तरार है, केस चाय चाय बोलत है। चुप रहो बहिनी, मिश्राइन अम्मा सुन न लिए। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ये चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।